अच्छा भैया, पढ़ाई करत ह का? तोका देखात नाहीं है का, का करते? पढ़ते तही ना। अच्छा भैया, पढ़त ह। अच्छा भैया, ई बताओ, काहे खातिर पढ़त ह? लेबराना करे खातिर पढ़त ही। तोका नहीं पता है का, वैकेंसी निकरे, उहे फार्म भरे, ई खातिर हम पढ़त ही। अरे यार, ई सार तो नौकरी तैयारी करत है यार। अगर ई नौकरी पाइ गया ना, बाप हमार हमके गिराए के लाते मुक्का मारी। ऐसा करी, एका ले चली कहूँ बहकाई इधर उधर, ई साला जना नौकरी ना पाइ पावे। अरे यार भैया, तू का सोचत रहे? अरे यार भैया, कुछ ना, तो ई कहत ही, आवा चलता कहूँ घूमे आई। नहीं भैया, हम ना जाब घूमे, हमार पेपर आई गया है। अरे यार, एक दिन से कुछ ना होई, आवा चला कहूँ घूमे आई। के बतावे तोका, हम कहूँ ना जाब घूमे, पढ़त ही। अरे यार, पढ़ते ही तहा जिंदगी भर, आवा एक दिन चला कहूँ घूमे आई साथे। चल आवा, ठीक है, चल आवा घूमे नाई। का यार, तैं दिन भर रात भर पढ़त रहत है। हम तो कहा था, ई सब छोड़, आओ चली, हम तो कहूँ बाहर कौनो बिजनेस करी जाए। हमहू यार ये सोचे, लेकिन पढ़ब ना तो हमारे बाबू बहुत मारही हमका यार। अरे, ई सब चिंता ही न कर, चला अपने लोग ना बाहर इतना बड़ा बिजनेस करा जाए ना। जौन गाँव लखैरा लुक्खा लड़किया है ना, सबके काम पे धरवाए देबे। हमहू यार ये सोचत है, लोहा फैक्ट्री अपन से मुंबई में खोला जाए। हाँ, उ तो चले के बाद जौन करबे करबे करे, जौन गाँव के बुढ़वा सुढ़वा टहरत है ना, सबको टुक टुक देवाई देबे। तू यार सही कहे, अम्मा का अपन दू जने मालिक हो जावा जाए। और का, दोनों जने एकदम टीफाड़ राजा के नाईं टहरा जाए। हाँ। तो यार, हम एक चीज कहत ही। हाँ, बतावा। यार, वाहुन दादा के मटर है यार, बड़ा खाए मन कहत है। नाही यार भाई, कहूँ खाए के तो अपन से मारेन तब। अरे यार, ना मरिए यार, हम देखब तू तोड़ा, नहीं तू देखा हम तोड़ब। नहीं, हम देखब तू तोड़े। चला, हुएँ चले के बादे तो पता लागी। चला, ठीक है। चला। जितनी मटर रही पूरी उचार डाए, झुरनकिन सब एक बगल होइ गया है, ताजी ताजी कुछ बची है, एका पड़ी रह देते सब्जी खातिर। चल तनी आराम के लिए, फिर आइका और उचार देबई। अरे यार, तू भारान पड़ा था का? देख ले जो उलट गया। अरे वाह रे, आवा चाचा, हाँ यार। अरे चाचा ही ताटन, तू ऐसा डराता जना कौनो साँड़ होड़ा अटेन। अरे भाई, जाब तुम्हारी ही ना का यार तोड़े। अरे तू बेफिकर हो जा, हम ही ना, उन जात हैं वहाँ बैठे, उनका जाए दे, तू जा तोड़ा, हम देखत ही, अन्य बताओ तो। ठीक बताया, चिल्ला के बताया, नहीं तो आराम से बतावा। हाँ, हाँ, चिल्लावे जा तू। ठीक। जा। वैसे तो लौंडा अपने आप को बहुत बड़ा पढ़ाकू और दिमागदार लगावत है। अब भाई हम चलत है चाचा से कहवाई के कल लतिवाइत की तोहरे के मटर तोड़त है। जात हम चाचा के कहा। दिन भर फचर फचर यहर वहर थूके, रुपया 100-50 हरदम वे फूके। जब से खाए लगे दोहरा दुबराई गए, जब से खाए लगे दोहरा दुबराई गए, मुहवा खुले नाही एकदम बिलाई। चाचा, ए चाचा। का बे, ते का होकड़त हा? का यार चाचा, तू यहीं का करता है? आपन मटर रखावत ही। मटर रखा तो कुम्हकर्ण नहीं सोवत है यही तू। हऊ परांजलवा, तहर मटर तोड़ते या तोड़ते या जौन जंगलियो साथे उचार लइ जाता है घरे। तोका कैसे पता? अरे यार चाचा, हम उधर ही गए रहे, तनिक वो लौटा रहे मेड़े के, हम देखे सारे उचारत रहन, वो हमके बताए रही तहरे कुछ भला हुई जाए। एकरी बुआ घोड़ी बैठा, हम उनका बतावत ही साले के। हाँ, हाँ, जा, जा, पकड़ काड़े बा अच्छे से। गिरा के मारब। हाँ, हाँ, जा, जा। अरे यार, उचारा ही देता तनी के। साले ने तो पूरी मटर हमार उचार डालता था ही। अरे यार चाचा, गलती होइ गई, माफ कर दे, तनी तो मटरिये खात रहे। तोका सारे पता नहीं का, हमरे इजाजत के बिना हमरे मटरी में एक माछी नहीं बैठ सकत। तै साले दिन दहाड़े में मटर खाता, तोरी ऐसी तैसी में। भाग साले यहीं से। यहाँ, यहाँ। अब का भवा? यहाँ। अरे मटर भर। तनिक दे दे चाचा, तनिक के मारे है ना, इतना दे दे तनिक के। हट साले तू। तनिक ही दे दे। ले छा दुई दाना। ले, दिखाए ना साले मटर ना हमरे। ठीक है। तब यार भैया, इतने मटरिया पाया का तू? अच्छा, तू एक चीज बताओ, तू तो हियाँ तो खड़ा होके देखे कह रहे, तू कहाँ चला गया यार? अरे यार भाई यार, हम के जाई झाड़ा फिरे आई, मटरिया ज्यादा खवाई, वही हम झाड़ा फिरे गए रहे। अरे यार, तू झाड़ा फिरे चला गया, जौन चाचा रहे हमका खूब गिराइ मारेन, एक चूर मटर देहेन, कहेन जा चला जा घरे, अब ना, नहीं बहुत मारब तोहका। उनकर ई मजाल तोहका मारे, ई समझा तोहका मारे तो हमका मारे। चला उनका मार के आई। अरे नहीं यार, रहइ दे ना। अरे यार, कैसे रहइ दे? चला मार के आई, कैसे मारे? यार, रहइ दे ना, कहत ही। अरे आवा, चला मार के गिरा दे। चला आवा। अरे रहइ दे यार, का फालतू चली झगड़ा करी, आवा चला। चला तोका मंगरू दादा के टमाटर खिया ली, मटर नहीं खाए यार। चला आवा चली। हाँ, सही कहा, चला। देख बे, ते मटर खाइ गया, अकेले मार खाइ गए। आव चला, हम तो दुनो जन टमाटर साथे खाए चली। हाँ, जे मारी अपन से ओका खुदे गिराइ के मारब। हाँ, केउ मार ना पाई, ठीक है ना? हाँ। चल, चल। चाहे दुपहरिया, चाहे रात के अन्हार में, चाहे दुपहरिया, चाहे रात के अन्हार में, आ जइहा मिले राजा नवका बिहार में। परांजल, एको टमाटरवा पाए बे? हाँ, पाई गए। चल बहरे, तोका बताई, चल। काहे टमाटर तोड़ते है? अरे यार चाचा यार, एक खाए के मन कहे तोड़ लीन यार। अतना सीज पाक बड़ा काहे तोर खाए के मन कहे तोड़ लेबे तई। अरे यार चाचा, उहो तो रहन, ओहू क पकड़े चाहिए ना। अरे उ भाग ओका नाहीं पड़ पे, तोका पड़ पे, तोका बुढ़ा।